नहीं मरबू, मारब। ऐसे मारब। मोर पिटवा के मारब, अब हमसे जीत ना पाऊ। बताइ देत हम मार। भले मोर मनसेधू ना ना, अरे तोसे कम नहीं करे। चबा जब कच्चा जान हम तोका भुजवा। चली छत ओत बटोरी लियाई आज जवन हउए, एतना दिन बटोरे भवा, एतना कुल कबाड़ हो गया, बतावा। ये छोटका हमार बाई ना खाली अलगाई बिना रही, एको घर साफ सफाई ना की, बतावा एतना कुल झाला लगा बाटे। जौने घरे में झाला लगा, तो घरे में गरीबिये आवत है जवन हउए। हाँ, केकर फोन? अच्छा, मेरी दीदी फोन आवत है। हेलो, हाँ दीदी, आवते हो? अब तो हम ठिके आए के का देखे ही आवत हो। अच्छा जीजा आई हन का? चलो ठीक बा, आवे चाहत हो तो आवा। और दीदी कहत रहे लड़के वो वही। अच्छा, चला ठीक बा दीदी, ऐसा हवे ना, अबे हम सोए के उठे हैं, थोड़ा सा काम वाम कर ले। हाँ, 1 घंटा में आ जाओ। ठीक बा दीदी, ठीक बा। आवर अच्छी हम साफ सफाई कर ली दीदी, ना जीजा कहीं सड़ुआइन घर गन्हात बाटे। रखा। कई दिन होइ गवा, आज इन फोन नाहीं करेन, पता नहीं का बात बा, तनी हमही फोन करके पूछ ली। हेलो, का हो, का हाल चाल बा? फोन ओन नाहीं करत आहे बीच। अच्छा, तबीयत नाहीं ठीक बा? कहिया ला आवत आ? 1 साल होइगा, तोहार कौनो पता ही ना चलता कब अउबा। कुछ नाहीं, तोहार भाभी ठीक ही है। नाहीं, ऐसे बैठी रहे, मन नाहीं लागत रहा, तो बतियाई ली। ए छोटका, केकर फोन है? सुना हो, रखा, हम तनी तोसे बाद में बतियाई था। ठीक बा। केकर फोन रहा बहिनी? हमरे मनसेधू फोन रहा। अच्छा, ई कहत रहे ना कि आज हमरे दीदी और जीजा आवत हन, चार ठे लड़कियां हन उनके पास, और थोड़ा से, मतलब, उठे बैठे के जगहवा कम बाटे। का तो यही छत्ता तहार बटोर देई, ते रतिये के ही सोवाई देबे। नाही, कौनो जरूरत नाही ना। तो हम कितना बार मना करे ही ना, जब हमार तोहार ऐसे कट्टी चलत है, तो हमसे बात ना करा करा। तो कट्टी चलत है बहिनी, तो घरे वाली बात है ना। कट्टी कैसन अपने घर जगह दुआर? बा। रिश्तेदार सबके होत हैं। अब कौनो घर दुआर ना रहि गए, जब हमार तोहार अलगौजी होइगे, तब तू जो ना है हमार गाँव पड़ोसन होइगे, हमार तू ना रहि गयो। तो अलगौजी होइगे, लिखाई थोड़ू ले हऊ। काहे ना लिखाई ले ही? कहाँ लिखाई ले हऊ? जहाँ तोहार हक बा, वहीं हमरो बा। बूढ़ा बुढ़ऊ अलगाई देहन, तेकर का मतलब तू लिखाई तोहरे नाम लिख दे हन का? तोहार बाप बनवा के गए रहन का? ज्यादा जिन बोला करा, जवन हो बाप के ऊपर चढ़ जा तू बड़े जल्दी, जवन हो गई, तू ना अबू हमसे मांगे कबो? नहीं, हम कबो केस मांगे ना जाई, हमार आदत ही ना बा केस मांगे उंगे। आदत ना ही बाटे, हम कहत हई हम जात ही बटोरब, हम कौनो जरूरत ना है हमार छत बटोरे, पहले बताई देत ही ना, गोड़ हाथ टूट जाई। कैसे गोड़ हाथ तोड़ देबू? छोटवा रह कैसे कहत तोहरा लाजो ना आवत, ये तार काहे ला जाई? सिखाए हम लड़ू जाएगी जेठानी से। काहे ला जाई हो? काहे ला जाई? तू जब अलगौजी करम तोरे लाज नाई आई, तो हम अपन छत काहे बटोरे देई? छत मार साफ करबू, हम बोल दे तो ओमे लाज वाली कौन बात बा? तो अलगौजी करे में हमरे का लाज आए? तोहरे करतब से अलगौजी भरा है ना। 12 बजे जब पसर के उठबू जवन हो गई, भतार तहार कमात बा, फोने फोने लगौबू, ओके बिना नाई तोहरे रोक पकड़े रहते, उ काम करे भी रोक पकड़े रहे, सोबू आधार, 12 बजे तक ला, तब कितना काम अकेले करब, तो देवरान जेठान झगड़ा ना होए? भतार हमार है तो का तू लेके सोबू का? तो हाँ, तो भतार लेके तू वहीं सोबू, तोरे भतारे थोड़ू के लेके सोए, अना सना जिन बोला करा, समझू कि नहीं आई? तो हम उस फालतू जिन बोला करा, का हमसे सबेरे सबेरे लड़े चली आऊ हूँ? तो आज सबेरे थोबड़ा देखे में शौक नहीं लग रहा, हमरे चड्ढी रिश्तेदार आखन एके भी चली आए, पता ना काहे हमें देखे। हम तोहर मुँह देख लेती ना, हमार पूरा दिने ना पार होत, कहूँ न कहूँ लड़ भिड़ के गिरत रही थी। और तोहार मुहना देख ले तो हमार पूरा दिन ही खराब जात तो से नहीं कही यही। यही है मेरे घर रिश्तेदार के का खुशी के माहौल जवन रहे, तू तो मारू एकदम सत्यानाश घर पर आई जाए, तोहार खुशी चूल्हा में जाई, तोहार खुशी लेखा मोड़ा के बिछाओ। ए देख छोटकी, ज्यादा मत बोले, तोर रिश्तेदार तोर भाई बाप नहीं है का रे? तैने आउबे हमरे लगे कुछ मांगे? नहीं, नहीं, हम तोरे लगे मांगे ना आउब, जा अपन पहले ही आउबे, खाली वटे से सजी रहते तो खाली खाई पने बढ़िया बढ़िया चाहे। रिश्तेदारन ने इज्जत करे जान, न कुछ जान, वही सबके जाना तू, हम तोहर मनसेधू जना हमार खर्चा चलावथिन का? मनसेधू के देन है, जवन आज इतना बढ़िया पहिन ओढ़ के बैठी है, उन्हें तोहार पता चल जाता है। ओ दहिजरू नाती का नहीं, पहले अपन ढंग से पैंट पहिन ले, तो हम मैं देही। नहीं, चड्ढी पर रहत है ना। अब भाई कहते मेरे मनसेधू बारे में ज्यादा अटपट जिन बोलू ना, गिरियाई के मारब, समझ इतनी नीक होतू ना, तो तोहर मनसेधू ऐसे तोका दिन जगह जगह बदनाम ना करी रहा, समझू? इतना नीक है, जवन गा तू घरे में टिकी हो, नहीं तो हमरे तोहरे जैसे शहर बाद और हमहू होइत ना, कनी का ये भाग गई हो। ये तू सबके देखबे कर, तू केकर भतार चड्ढी पहने बे, केकर भतार लुंगी लगाए बे, ये कुल देखा तू, ये कुल देखा तू। हाँ, हाँ, लाज आवत नहीं? देखत हूँ ना, तोरे बड़ा लाज आई ना। हाँ। तोरे बड़ा लाज आई, तू देखत नहीं, घूंघटा काढ़ के से घूमत हम तो घूमबे करब, तबे हमार मान सम्मान बना बाटे। तू ऐसे कहीं घूमत हुआ, तबे पूरा इज्जतिये डुबाई दिए हो। जितना मान सम्मान बना, हम सब देखत है, समझो। अरे राम रे, देवर तो यही बा ना, के के बिना इतना तू ओट से रहत हो, के के बिना इतना सजी रहत का तोर एक तरह खोल के रही का, पूरा गाँव दिखाई कि देखा फलाना तई खोल के रहत है, के उल्टा बोलत है? है, जवन तू करत हो वही हमका बतावत हो। देख, हम चित्ताई में करू जे ना मुँह पकड़े ना ऐंठ देब, निपुर जाबू। शेरनी भई हऊ, चलत हई हम रहा बटोर के हम, अब चल ऊपर न देबे ना, ऊपर न देबे, कोनो बात नहीं है। अब नीचे हम पूरा बरामदा में अपन रिश्तेदार बैठा है। जा, जा, देखी, तू चला, अगर अब वो झाड़ू तक छुआ दू, तो वही तो लोथर लोथर न मारे, तो हम अपने बाप की आज बिटिया ना। झाड़ू तोहर मुँह न तोड़ दिए ना, तू कहे का रहू, आवा देखी का कही। चला, तू झाड़ू देखी थी केकरे मुँह गिरत है। कलूटा नाहीं तो जब देखा तब कलूटा ही। हे तनी छोटका ई दे दे तू, तनी ऊ दे दे तू, भीख हमेशा मांगत रही। आय अलगौची के थबिन करू, तब तो मार करता अलगौची करे में कि आधा आधा बटे, बटाइल हूँ, तबो जो नाहीं छोटका पीछे ना छोड़त या। कलूटा के पता नहीं का मंजूर बा। हम चाहे लाड़ी चाहे रोज गरियाई, पियवा हमार हता कुछहु सुनाई। हमार मरद हम कुछो करी हो। कहाँ गई कलूटी? इनका गोरका माई के ना हम देख लेबे, देखी का कही देख दिन बतावा। अलगौजी हो गया, हमारे रिश्तेदार आवत हैं, सीधा जवाब सवाल करत हैं कि जवन हम न सोवे देब का करबू। देखा इनकर कहिए ना होती ना, ना हुआ ही मांग नहीं। आवा मोटका गोरका माई तो मैं दिया भगवाई देबे। देवरान रही ना, सोचत रहे कुछ कही ना कि जाए जा, बहिन बहिन है, रिसी करोधे सबसे होत रहता, लेकिन ये ज्यादा अत्याचार कर रहे बाटे। बतावा, आज हमार बहिन बहनोई आवत है ना, बतावा, ई घरे में ऐसे रहे, अगर वो सब आ जाही ना बोलही, तबो का सोची कि इनका देवरानी कैसन भाग ऊपर गया। अब हमार ना आज ज्यादा ही मूड खराब करे हैं ना, हम फोन करा देवराऊ से बताए कि तोहार कैसन मेहर दिया है ना, तोरे तारीफ करी, हमार मेहर बहुत नीक बा, बहुत नीक बा। ये गोरका माई बड़ी सुंदरता अपना इतना घमंड देखावत ही ना, का बताई, यही रही ही मार बड़ी बहनोई। अगर आज बोली तो आज उसका खैर ना है, बहुत अच्छी कह दी है। कहे, जब तुम्हें मना करे रहे हैं कि हमरे यहाँ झाड़ू पोछा ना करे तुम। झाड़ू पोछा नहीं करत है, ज्यादा अभी जिन के को बताए देते हैं, झोटली ऊपर की खबच दे मर गया। अब बात झूठ दिखावा। अब बात जिन हमरे ऊपर चढ़ नहीं, अब समझू ना दोस्ती का मनाई है। ये बढ़निया मुंह में डाल के निकाल ले। अरे तो हम ना जाए, हम और डाल के निकाल ले। हाँ। कहा रहे कि बिहार आई जाए, दुआ दिन का मन से करब। कहा दे झाड़ू दे दू, कहा दे हम झगड़ा रो पूजी हमसे। का चाहत हूँ? भट! का चाहत? कहा दे छोड़ दू। ये देखत हो ना, ये चाहत है इसे मुंह में घुर दिए। तुम्हारा वो तो मुंह घर से खून दे दूँ, बता देते हैं। तो तोहे मना करता ही मेरे घर में ना झाड़ू लगा, काहे लगा दिया? हमार तोहार, हमार तोहार घर, हमार तोहार छत सब अलग हो चुका है, तो तू काहे रे पीछे पड़ी है भाई? चाहत है छोटवा रहे हो ज्यादा अथी जिद का चाहत तू कि हमार मनसेधू ना, मैं जोन चाहबू तोन कह लेबू तू? मनसेधू ना, ना, तू तो बटबै केहू ना जवन हवे। हाँ? बड़ी पहलवान भई हऊ। पहलवान तो हइये ही। देख, देख के हंसत बा, शरम दावत नहीं, लाज अपने भतार के खाते पहलवान रहा, तोरे भतार के थोड़ी ना खात ही। हम बुढ़ऊ से इज्जत जोगवत है, नहीं तो है ना, ही मारे तो भाई ना मोहनस खून फेंक दे तू। कितना बुढ़ऊ डेरात हूँ ना, हम सब नागिन है, नागिन, जेके पावे से डंस ले। तो डस तो लेबे करब, तोरी तरह ही क्या? हाँ, तो सबके जैसे जिन समझे रहो, हमें डंस के निकल जाबो। नहीं तो का खा लेबू? ज्यादा हमरे अंदर कई का लेबू हो? कई का लेबे बताई? अगर आज के बाद हमरे मुहारे के निकलू दोबारा, आ फिर हुआं झाड़ू लगाओ, तो हाँ झोंटा पकड़ के फेंक देब, चली जाबू पिछुआरे। चल, तई कहाँ कहाँ जाबे आप? चलो, तू लगावा झाड़ू, देखी आप। देखी तू कहाँ कहाँ जात हो, तोहे देखी कहाँ कहाँ तोहार बुढ़ऊ तोहे बाटे हैं। कहाँ तई हमरे पीछे सटई जाउन, हम मार के पैसा ना खून फेंक देबू। मोरम ना से निपुर जाबू, कहाँ तई छोटका ज्यादा बोल रहा हूँ, निपोर दे, बताई देता ही। छोड़ दे अब। चला हटा, हमरे घर में हटा। आऊ जिन दोबारा हमरे घर में, बताई देता ही। ज्यादा अति कह दे, आऊ कहा थे निसर जाऊ। कैसे निसर जाई? सही ना, तोरे बाप के जगह है का? कि तोरे भतारे के जगह आज के बाद जिन चाउर छुए, जिन गेहूं छुए, जौन कई कई धरे गुचुर गुचुर लीले तू ना, आज के बाद ये कोटा चावल तई खाए देख ले, तोका बिना चावल धरब, ये खाए दे। एका तू खाबू, तू कोटा तरह तू खाबो करबू। कैसे कोटा तरह है, तो बड़ी नीक है, हम बड़ी तो, हम तो सुंदर है। सुंदर है, तो इस तरह क्या करिए? सुंदर है। ये बहुत सुंदर थी, ये घमंड बा, हम बड़ी सुंदर है। घमंड तो आवे करे, जे सुंदर है, उहे घमंड तोहरी तरह थोड़ी ना। जो चक्कर बटा, जो चक्कर। कनो क्रीम पाउडर छोप के निकलिए, वो तो हमार करिए लग, सारा क्रीम पाउडर छूट जाए, मन से दुस्ताद नहीं है, मन से कोनो क्रीम लिया दे, तो जिससे हम गोराए जाए। देखा छोटकी कैसे गोरात है हमार, हमहू गोराए जाए, एगो छोपला गोराए जाए। फू रे फू। आए हैं। दो छोपला गोराई जाओ। तई जो छोपले गोबर लगाई ले, गाय के लगावे बड़ी उज्जर हो जाए, मनई के छोपला तब नीक लगे। सुन पहले अब चार मिला देखा तो 10 मिला देखी। देखो, हम बता दी। बोल बताई दे, तो हाँ, बोला। छोड़े जात रे, हाँ, छोड़े। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। बढ़नी मरबू, मरबू बढ़नी, बढ़नी मरबू। मारा, ऐसे मारा। मोर पिटवा दे, मारा। अब हमसे जीत ना पाबू, बताई देत, मार देत ना, सही हो जाबू। तू जितना नगिनिया ना, तोहई मारब इतना उखाड़ उखाड़ ना, तोहर दाँत अंदर कइ देब। भले मोर मनसेधू ना ना, अरे तोसे कम तोहई हम चबा जब कच्चा जान लू। तोका भुजबा ना करब, वैसे हमहू चबा। ई जिन सोचू कि जौन है, उनकर मनसेधू ना है, तो हम उनसे आज भी लेब, लड़ लेब, जीत जाओ। अच्छा, हाँ। जो, अब का करबे? अब का करबे? खोला दरवाजा, दरवाजा खोल कलूटी। हे कलूटी। एक बार की ना खोला बताई, अब देख का करी तोरे घरे में, तोर सामान कुल निकाल के फेंकब छते पर से। कलूटा, अगर हमार एक्को नुकसान भवा, तो तोरे झूठी में एक्को बार हम छोड़ब, सब उचारी ना, मुंडी के ना तो। उखाड़ के फेंक दे, तू का देख और सामान कुल नष्ट कर दे, आग लगा दे तोरे। खोल रे दरवाजा, डेरपोकई, खोल दरवाजा, काहे बंद कइले? खोल। ना खोलबू कलूटा? ना खोलो। खोल दे कहत ही। अब त चिल्लो, हम जात है तोर घर, अब कुल उथल पुथल करब चल। तो हम तोरे घर में घुस जाब, आग लगा दे मट्टी के तेल छिड़क के, ना पेट्रोल डाल दे। जान लू कि दरवाजा कभी खोल दे, चू मार के खोल दा। अगर एको बार नुकसान भा, कसम खाए कहत है, तोरे पूरे घर में आग लगाई देब हम। ए छोटकी, पुई पुई। पुई पुई करती यहाँ, जात है तोरे घरे में फिर, जात है पूरा ना तोरे घर सत्यानाश। अरे मोरी माई रे। कैसे कलूटी? कैसे हमरा घर में शेरनी? अरे मोरी माई। शेरनी भैया। अब ना कहा तो कुछ ना कहा। नहीं, शेरनी भैया, शेरनी भैया, शेरनी भैया, हाँ? का चाहत हो तू? तू शेरनी भैया, हाँ? अब बतावा, अब लड़के दिखावा हमसे तू। मरिए का रे? करे एक उठी है, निपुर गया का? सांस वांस बंद हो गया? चल, एकरे हजा दले निपुर गए। हमसे लड़े चली रही कलूटा, नहीं ते। अरे मोरी माई रे। ऐसी मोरी माई रे, नगिनिया हमका डंस ले जाए, बतावा। इतना हमरे संगे की है, हमका मार दे। नखड़ा ना बनाए होइत ना, हमें लागत हमार गटइया जैसे पकड़े रही ने, मारे न डाला, जैसे शेरवा कदाई पकड़ा था, कुल नीच ले जात खूनवा, ई हमार खून चुभई आई बा कुकुरिया, भरजइया। एका ना, एका पपुनिया के हम बताई, एके भतारे का अब जल्दी से जल्दी बोलवाई हम, अब एकरे लगे रहबे नहीं करब, हम अपने भतारे के संगे चली जाबे, बल्कि परदेस रहब ठीक बा, लेकिन हम एकरे लगे ना रहब, बाप रे बाप, मस्कत भी।